अरे ललका बहिनी और दखिनहा बहिनी, पहुँच गवा ग देवी पाटन। बहुत सुंदर मंदिरिया है माता जी का, पूरा झलर मलर करत है रे दादा, एतना सजावट। ए हाँ बड़की जिज्जी, ई तो बहुत सुंदर लागत है। हाय रे दादा, पूरी जिंदगी बीत ग, पहली बार देखेन है। अरे कलुआ के भगवती में लेके चली जाई, यार यार हिंसा करत हम, कहूँ जो हेराने हो, तो तुम्हें मारी धारे एक बार जान लियो। ए मम्मी, हम नाई हेराब, हमें सभे जानत हम कलुआ होई, के नाई चीन्हत भला हमें? भैया चीन्हत हो ना हमें, तनी हमरे मम्मी बताई दियो तो कमेंट कइके। भैया जी, अब पाई जाओ, लिहे जाओ अपने घरे का, बहुत चिबिल्ला है, रोज 10 रुपया खर्च करावत है। दादा, जेका लई जाई ना, तेऊ भरी पाई, के भला लई जाई एह करेठवा कहिया। अरे जिज्जी, चलतिउ, नौटंकी नाच या है जिज्जी, वही झूला वाला कलनिया, चलतिउ देखि आई जिज्जी तनी। अरे नाही ललका बहिनी, सुने ना नाच महिया बड़ा फुहर पातर होत है, मेहरारून का बिल्कुल नहीं जाए लायक है देखे। ए बड़की अम्मा, 10 रुपया हमें दे दे, हम जाई देख आई, हम तो मर्द होई। दहिजरू का पूत नहीं काए, कच्छा सुतारे नाई पहिर पउते, अहुआ बड़का मर्द बना घूमत है। चलो, हर झलुआ लुआ लागे कल्लू, और वहीं से दिखाई तो झलुआ लुआ झुलाई। ए बड़की जिज्जी, हम तब से गहुराते हई, बैग वाली है, देखतू बड़े जने कहाँ रहि गए, ये तो और जीव कचवाए है, पता नहीं कहाँ कहाँ चला जात है। बड़की अम्मा, बड़के बाबा आई, बिसात खाना वाले दुकानी पर गए हैं, वहीं मेहरारू रहत ही ना, तो वहीं अक्सर जात है। आवे आज, आवे, हम कब्बे से नाई खड़ी खड़ी अगोरी दे बाटे, आवे तब आज ही मेलवा में उद्घाटन में के कई दी थे हम। अरे बड़की जिज्जी, फोन लगाई ले तू बड़े जने कहिया, देखो केहू कहू तो नाई लेके आवत है साथ में। बड़की अम्मा है, पूरा तैयार होती रही। अच्छा, अच्छा, यानी वका तैयार करवाए कहिया ये दूसरे साधन से लेके आ है। चलो दखिनहा ललका, चलो हियरा जाए तो। अरे दादा, ई झिनकू बप्पा कहाँ चला गए? कैसे बतुआए लागे? अरे जिज्जी, हरिया देखो, कितना बढ़िया बढ़िया झलुआ लाग हमार जिज्जी। चलो जिज्जी, झूला जाए। बड़की जिज्जी, चलो झूली आवा जाए बड़की जिज्जी। झलुआ बहुत जमाना होई गए नाई झूलन ना, उहे अयोध्या जी मा झूलन ना, और ओकरे बाद की तो वल्लीपुर मा झूलन ना, तब से नाई झूलन हमार जिज्जी। हाँ बहिनी, अब चाहे झिनकू बप्पा मिले चाहे भाड़ में जाए, चलो झलुआ झूला जाए गनगनाए के। बड़की अम्मा, हम झुलबे। बक, कहूँ तो करे घुमरी उमरी चढ़ जाए, घुमनी आए उमनी आए जा। भैया हे, हमरे सबका झलुआ झूले का तनी टिकट काटो तो। ऐसा है माता जी, सब झूल लिए, लेकिन आप न झूला जाए। ई का है भैया? हमार झलुआ तनी कमजोर है, आपके भार संभाल न पाई, ये लिए माता जी क्षमा चाहित है। अरे दहिजरक पूत, तोकरे पुरखिया के दाढ़ी महिया, एक तो माता जी ते बनावे से कहत है और एक तो झलुआ नहीं झुलावत है। सोचे ना माता जी कहत है, ठीक है, ठीक है, हो सके तो झलुआ झुलाए ले, लेकिन तो भगवती माई लूट के लइके चली जाए, तार खटिया निकरे। फूल जैसन बाटी, इन्हें गरहू देखाई परी से दहिजरू पुतहु कहिया, जैसे इनके कमान खाई थे। चलो, चलो, चलो बड़की जिज्जी, इनके मछड़ऊ दहिजरू पुतहु झलुआ नहीं झूले के, चलो। आगे सुलगा फुटई, धुआं फुटई इनके झलुआ महिया। हे बड़की अम्मा, खाली हमही झुला दे। कल्लू मारी झाड़ बोला, लेकिन इनके झलुआ में झूले के नाई है। ना भगवती माई घर इनके झलुआ लो नी खाइए नाई है। चलो दीदी, चलो, चलो, अच्छे हो गए, चला जाओ, ऊंच के झलुआ पर आवाज दिखाई पड़त है। बहिनी चलो। अरे हे भैया हे, अरे दादा उतार लियो, उतार लियो, नाहीं मर जाबे रे दादा ई। हम तो ऊपर आ जाइत है जैसे लागत है भगवान हियाँ जाइत है। हाँ, ऐसा है माता जी। अब देखो, जनरेटर खराब होइ गया है, मशीन होइ गई जाम। अब जब बनी मिस्त्री आई, तब जौन है नीचे उतरो सब, तब तक वहीं से मेला दर्शन करो पूरा।